तोहका कहे है कि घरे पे रहा, त तुहूँ पिछुआए चला आवत हा। तू ये बैठा, हम जल्दी जल्दी बर्तनवा धोइ लेई। ठीक है। हाँ, बैठा, बैठा। आवा, घरे से इतनी दूर बर्तन मांजे आवे के पड़त है। अगर हमरे गाँव में इहे एक ठी नदिया न होत त मनई पानी पिए बिना मर जातेन। इतना निर्मल पानी है, गर्मी में इहे मन कहत है इही में नहातेन रही। का भौजी लखा दे, चला मुर्गी मुर्गी खेली जाए। धै दे झार के नाती है भाई। अब तो बर्तनवा धोइन लेहे ही, चली जल्दी जल्दी और काम ही कैली। चला आवा चली। चला। सुनो सावन की कहानी पुरानी, गली मोहल्लों में। अच्छा देवर जी, का? हमरे घरे में ननदी क कमी रही से, हाँ, उहो पूरा होइ जात है। तोहरे साथे हर काम में जाए, एक काम में ना लइ जात। चुप रहा। खोई पर खाई। फिर से आए वो दिन बेचैन, बारिश ले। बतावा ले, दोपहर होइ जात है, बूढ़ा देखत यहाँ तू आज आहा नहीं, यह दिन देखे के पड़ता है। बतावा ले, तू रहो तो हमका टाइम से खाना पीना मिल जात रहा। आजकल के दुलहिन बलहिन बतावा ले, 12 बज जात है, मूड़े पर घाम चढ़ी आवत है, अबे ताई कुछ मिला नहीं। बर्तन मांजे गए हैं, पता नहीं का होइन, रेघे रेघे काम करत रहत ही, मांजत रहत ही। बाबू। हाँ बेटू। कहाँ गई हमरे मलकिन? का बताई तोहरे मलकिन के भैया, बर्तन मांजे बिना निकली यहाँ, वही घाटे पे गए हैं, बे आई नहीं। तो यह हालत यह भैया, दोपहर कई देत यहाँ बता, खाना पीना नहीं मिलता है। आई गई महारानी, बतावा ले, कब से गए रहे, अबहीं तो आवत ही हैं। और ये न ससुर नाड़ा पकड़े जौन यहाँ गुजरो, इनका बुलावत रहे चल खेते, तो हुआँ गए यहाँ बर्तन मंजवावे। इनहू के मेहरारू वाला सहूर होई जात है, कानी कहाँ से है। यहाँ आवा पहले तू, अब कहाँ तू एका अइसने पकड़े गया था? ई नरवा तनी के टाइट कइ ले करा भैया, हमेशा पकड़े रहा था तू जौन। मारे यहाँ सब जने जान कंटाल दे। जा गोरू का कोयर दे, जा, भागा, जा। और तू हो, तू ये सब हो, इनका फटकार नहीं सकता। अब दुलहिन कहाँ गऊ? खाना पीना टाइम से मिले कि ना मिले हमका? हाँ, मिले बाबू, सब मिले। हाँ, तो टाइम से तनिक बना दे करा, खेते बारी में काम करे के है, भूख लाग जात। त आपन दोनों जने देखे, हम जात ही खेते, ठीक है? खाना बना रहे के चाहिए आवत टाइम। ठीक है बाबू। हाँ। कैसे खड़ा है मेहररुअन हस? तोहार बाबू इतना हमका कुछ सुनाइन, बोल नहीं पाया है। उस पर अकेले में रहबे त कहबे, "अरे हम तोका बहुत मयाई थे, बहुत प्यार करी थे।" इहे एते प्यार दिखावत है। इस तरह हमारे घरे में सपरे ना, अगर इहे चल रहे तो हमहू जात ही अपने घरे नैहरे रहब। कहाँ जाबू अबहीं, तू ही ठाई रहा, कहाँ? ए, भौजी, भैया का इतना गरमात क्या है? हम तो मैं तू का? अच्छा, अब तू आ गया यहाँ। अबे तक तो हम रहबो करी, तब हम औरो न रहबे इनके चक्कर में, समझे कि नहीं? समारा। काहे मेरे भौजी? यही बिना तो तू रणुआ घूमते बाटे। आय? का करे आया है यहाँ? अरे यार, झगड़ा होत हन, चला आइन, हम सोचे अब झगड़ा बंद करा दी यार, गरमा रही तू का। तोहरन जाती अब हम न रहबे, और हम जात ही। भौजी, नहीं, तो अपने बहिन से बियाह करबू नहीं? भौजी, तहार बहिन एकदम लल्लन टाप लागत ही, बियाह कराई जा। हमार बहिन तो लल्लन टाप है, पहले तू आपन शकल देखा। ए, तोहरा के हम नहीं बोलत बाटी। ज्यादा बोलबा ना, हूल दे पंचर हो जाबा तू। ऐसे कैसे हूल देता तू हमका? कैसे हूल के दिखाई का? दिखावा तो। हूल अपना पंचर हो, साइड में चला जा। ए, बोला जी नहीं। हाँ, तो अपन मरा कटा दू जने, हम जाते ही अपने नइहरे। नहीं, भौजी, भौजी, रुकबो कि नहीं? अब तो हम ये घर में एको मिनट न रहब, हमका जाए जा। नाही, माँ बियाह करा देता हो। अच्छा, तोरे बियाह के लागी हमार घर बर्बाद होता है। अरे भौजी, तू चली जाबू तो हमार का होए? देखत है एका सारी तोहरे का वजह से हम रहे हैं यहाँ। हमरे मेहरारू जात या हमार मेहरारू फिकर इनका इतनी है, देखत है। सारे तू चुप रहे, मरबो करब। हाँ, इनका मेहरारू हमार नाराज होइके जात है, फिकर इनका होत है, देखत है। अरे जाई ना है, तब मेहरारुआ को मनाए ली, गया है गुस्सा में चली ना जाए। उबियाई गए रहे हमें घरे से एकदम। हमार आदमी तो आदमी न रहन है, एक ही देवर है, इहो बिलल्ला है एकदम। अब तो हमें घरे में एको मिनट न रहब, चाहे जो चाहे जोन करे। का मालकिन, कहाँ जात यहाँ, कहाँ जाबू अब? तेरे देखात नहीं है, अपने घरे जाते ही। अरे कहाँ जाबू अब? अरे चला, मुँह हटा। अरे बाबू, ऐसे आता है, सब ऐसे नहीं है। तो ऐसने गुस्सा में कह देहन है। उनका देखात नहीं, सारा दिन काम करत रहत ही, उते मन चिल्लाए लागत ही। का बताई बुढ़ौना तनी के। चला जा, हम इनके समझा के रह जा, अपने बाप का समझा, समझा ना? अरे मन तो जाए दे तू इनका का। बहुत दिन से तार नौटंकी देखत ही। अरे जाए दे मलकिन, कहाँ जाबू एका छोड़ा। कहाँ जाऊ मलकिन, अबहीं चलत है बाबू समझा देत ही। नहीं, हम जाते हैं। अब। अरे कहाँ जाबू, बोलिहैं ना बाबू का, आज हम समझा देत ही, ठीक है। मलकिन, मलकिन, मलकिन। ए भगवान, उचार ली जल्दी जल्दी। एक कुलत इहे बोए नहीं, जौन है खानो आज नसीब नहीं भा घरे पर। फटाफट दोपहर कइ देती, पूरा मारे हैं घरे में किचाइन मची है। पतोह लाऊ बेकार है, कौनो नहीं प्राप्त होता है, नरक है सब। बाबू, बाबू, बाबू। का भा बेटवा? हमरे मलकिनिया उ चक्कर आहे, गिर गए हैं। कैसे? पता ना है का भा बाबू, चक्कर आहे, गिर गए वही खटिया। तो हियाँ तू हमका बतावे आया कि सासु दवाई के तोहका लइ जाए के चाही। चल जल्दी दौड़ के चलता है सीताराम खिया ले के जल्दी। ठीक है बाबू, चलत है। चल जल्दी भाग। के तारों से खींचती है यादें, रिमझिम है साथ मेरे, खोई पर खाई। फिर से आए मलकिन। वो दिन बेचैन, बारिश ले जाए हर एक लागत है होश में तनी तनी आवत तो। सरोद का गीत है, दिल से बातें। आवा चली, का गाथी गा रहे बाबू के लगे, बाबू कहन जा नहीं खेल डॉक्टर के जा, चला जा, लियाए जा पतोहिया। आवा चली। पीले पत्तों का राग लेके छुपा है छोटी आवा भैया, आवा। का भवा, केस बड़ा कमजोर दिखात है? का बताई डॉक्टर साहब, बैठा रहे, तनिक लड़त रहे ही और चक्कर आए, गिर पड़े ही खटी को। बैठा। ये हथवा देखे तो है। अरे चिंता कौनो बात नहीं आए हो, तुका हम इनका कुछ दवाई दे देत ही। का बात यह है डॉक्टर साहब? अरे बतावत ही। अरे चिंता रहे एक तो मेहरारू। नहीं, नहीं, चिंता कौनो बात नहीं है, घबरा जिन। कुछ का भा है, बताओ दे। बतावा नहीं। ला। संझा सुबेरे तीनों में से एक गोली दे देहा। एका 10 ml रात में पियाया। 10 ml? हाँ। कितना होत है? ढक्कनिया में ही बना है, जा देखा, 10 ml। हाँ, हाँ, ठीक है। ला। दोनों? एका 5 ml पियाया सुबेरे टाइम। सुबेरे टाइम। खाली पेट। हाँ। है, का बीमारिया? अरे बीमारी कुछ नहीं है, बड़ी खुशी की बात है। आय? खुशखबरी है। का बात? तू बाप बने वाला है। सही में? हाँ। तो चल के बाबू को सुनाओ पड़ी। हाँ, चलो ठीक है, दवाई टाइम टाइम पे खवा देहा और टेंशन के कौनो बात नहीं है। ठीक है डॉक्टर साहब। चला फिर। हे भैया, हे पैसवा देहे जा। अरे बाबू से मिल लेइहैं, आए बाबू कहते मिल लेइहैं बाबू। चला ठीक है फिर। चला ठीक। चला त है, नमस्कार डॉक्टर साहब। नमस्कार भैया, नमस्कार। बताओ भले, खेत से हम कैसो हाँफत हाँफत आए। अब गाँव है, दवाखाना पता नहीं का हालत यह दुल्हनिया के, खराब यह, लेकिन कैसो भी होए, घरे का मलकिन आटे जान ले। एक ठे तो हमरे पतवा ही है, अबे आवत जात है, पता नहीं का होत है भगवान। हे भगवान, कान कौन हालत होए दुल्हन के। आए तो गए। हाँ, छोड़ि आओ दुल्हन का, जा, छोड़ि आओ भैया। आए तो गई, पता नहीं कैसे हाल समाचार है। देखा, अब बतइहैं आए। हाँ बाबू। हाँ भैया। तोहरे खातिर एक ठे खुशखबरी है। का भा बेटवा? तू दादा बने वाला। का बात करे, मजाक तो नहीं करता? मजाक ना करते दादा। हे भगवान। तू दादा बने वाला, हम बाप बने वाला है। ए बूढ़ा, सुनत यहाँ हो? देख ले माई का। देखत यहाँ। नाती होए वाला है, आज तू होत तो कितना खुशखबरी की बात रही बूढ़ा। देखा, सपना पूरा होई गो। चली, हे भैया, बताए दी। अरे हाँ भैया, बताओ, हम जात है गाँव में मिठाई बंटवाओ पूरे गाँव में। अब हमरे जान ले घर के वारिस आई गो हम। बाबू, लठिया नहीं ले, लठिया। अरे कुछ नहीं, हम बहुत खुशी में जान ला सब चले। मालिक, सुखई के पतोहिया के ऊपर तो नजर गड़ाया, पर इतना दिन होइ गया, कुछ उखाड़ नहीं पाया ओके। अरे, अबे तो मौका मिले दे, आपे बहुत इज्जत यह समाज में। वही कुछ कई दिन जे दिक्कत होइ जाए। इहो सही कहा था। मौका मिले दे, सीधा आर पार होइ जाए। अरे, 21 साल तो भा, है तो गौने में। चला देखा जात है, मौका मिले दे, अब आर पार कई दिन जाए। हाँ। जा तमाकू लावा, एमा भरा जा यार। कहाँ बा तमकुइया? देखा ये कोठवा भरिया है। ठाकुर साहब, जय सीताराम। सीताराम, सीताराम। अरे ठाकुर साहब, कहा पड़ी? हाँ। हमरे बहुत खुशी के हमरे घरे में बात है। बाबा बने वाला है ठाकुर साहब। हमार पतोहिया पेट से आहे। और जल्दी निकासन करबे। आप सब चला आइए भैया, आपको सब जाने रहिए, हाँ? ठीक है। चल तनी ठाकुर साहब, पूरे गाँव चल। ठीक है, ठीक है। पतोहिया के हो गिरधारी? हमरे वाले पतोहिया के भैया, बड़कई जौन यहाँ बुलावा जाने वाले। अच्छा, अच्छा, ओका है। हाँ, लीला होने वाला है। ठाकुर, अब तू का करब्या? अब चला, घरे से उठा लीन। चला। चला। चला।